मुझे प्यार करने दो। ऐसा है, प्यार करेउ बाद मा, पहिले 1000 चालान भरो। का? 1000 का चालान? हाँ, हाँ, 1000 का चालान। जल्दी करो, समय नहीं है हमारे पास। कौने चीज के चालनवा हो साहेब, एका तो बतावा जाए। अरे, बिना हेलमेट के ड्राइविंग करते हो, पूछते हो चालान किस चीज का है? लेकिन साहेब, ई तो फोर व्हीलर हुए, टू व्हीलर पर हेलमेट जरूरी है। अच्छा, हमसे साँड़ पत्ती, तो आपका सीट बेल्ट कहाँ है? 5000 जुर्माना लगेगा। साहेब, सीट तो अबहीं हम लगवाई नाहीं पायन है, लेकिन बेल्ट लगाए हन। ज्यादा साँड़ पत्ती करोगे ना, तो मैं पैंट उतार कर मारूंगा। चुलबुल पांडे नाम है मेरा। तो साहेब, गलती हमें हमार है, तो हमें आपका पैंट उतारे का जरूरत है? लगता है तुम ऐसे नहीं मानोगे, तुम्हारा लंबा चालान फाड़ना पड़ेगा। चलो, नाम बताओ अपना। हमार नाव है सुखे। और बाप के नाम? दिलेर सिंह। और उनके बाप के नाम? शमशेर सिंह। हमरे दादा बाबा केहू डरात नाहीं है साहेब। हाँ। अच्छा, पुलिस से भी नहीं डरते हैं? अरे, पुलिस से तो अच्छे अच्छे डरते हैं। पुलिस से तो नाहीं बताए पाइब साहेब, लेकिन कुत्ता से बहुत डरात हैं। चलो फिर चलते हैं, मिलेंगे कोर्ट में। हल्के में ले रहे हैं हमें, चुलबुल पांडे नाम है मेरा। हल्के में ले रहे हैं हमें, हमार नाव है कल्लू और नाव बतायन है सुखे के। कोर्ट में मिली है सुखे, हमें कवन भीर परी है यार। सुनो, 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 अगर आप करवा चौथ का व्रत नहीं रखती हैं और आपका आशिक फिर भी स्वस्थ और तंदुरुस्त है, तो यकीन मानिए, कोई ना कोई जरूर उसके लिए व्रत रख रही होगी। का रे कलुआ, तै वही दिना अपने कहत रहे कि जहाँ एक दाईं धोखा मिल जाए, वहीं दोबारा नाहीं जाए के चाही। अरे लेकिन का करबो, ससुरार तो जाही के परत है। कल्लू, तू हो एक नंबर के निठल्ला। ऐसे 10वाँ जब पढ़त रहन, तब तुहैं प्रपोज किहन, तो तू कहियो कि मुझे मेरा करियर बनाना है, मेरे कुछ सपने हैं जो मुझे पूरे करने हैं। और हो देखो, 3 साल से देखित है, इहे गोबर ढोवत हियो। तोहरे इतना कमीना अगर सीधा पिसान लइके हेरा जाए, तब्बो न मिलिहैं। देखो फुलगेना, मेरे पास मेरे दोस्त जैसी कार नहीं है, लेकिन मैं तुम्हें पलकों पर बिठा के घुमाऊंगा। उसके जैसा बड़ा घर नहीं है, लेकिन मैं तुम्हें दिल में रखूंगा। उसके जितने पैसे नहीं हैं, लेकिन मैं तुम्हें मजदूरी करके खिलाऊंगा। और क्या चाहिए तुम्हें? रहै दियो कल्लू, इतना बात तोहार सुन के हमार दिल भरि आए। एक काम करो, अपने दोस्तवा के नंबर दइ दियो। इतनी घोर बेइज्जती, आज तक मेरा इतना अपमान नहीं हुआ है जितना तुम कर रही हो। अच्छा, अच्छा, जब भी भवा है, एसे 100 गुना ज्यादा भवा है। फुलगेना, तू ई कहाँ भुलात हियो कि बचपन से तुहैं हम चाहित है। हमरे जब कौनो रिश्तेदार आवत रहे, 10 रुपया देत रहे, तो हम 5 हम तोहार हिस्सा लगावत रहन। गरीब हई, लेकिन गलीच नाई हई। तोहार कुल नीक लागत है, लेकिन तू दारू पिए लागेउ है, इहै हमें नाई पसंद है। मजबूरी में पियन ना फुलगेना। मजबूरी? कैसन मजबूरी? दारू पिए कवन मजबूरी? ओ फुलगेना, ऐसन भय ना, हमरे खांसी बहुत जोर के आवत रहा, तो बड़के बप्पा से कहन का करी, तो वोनहीं कहिन कि एक शीशी पी ले, खांसी चली जाई। अच्छा, अच्छा, दारू पिए खांसी चला जात है? हम्मै चूतिया बनावत हौ? इहै बतिया हमहू कहन रहा। तब कहत है, यही दारू में 100 बीघा जमीन चला गए और तू खांसी के बात करत हौ। तू सब खानदानी चरसी हइये हौ। तब्बे हम ट्राई किहन, नाई दारू हम हाथ नाई लगाइत है। तू अपने अम्मा से कहो ही, हमार तोहार लगनिया बिचरुआए दिए। हम कहन रहा कल्लू, लेकिन अम्मा हमरे एक्कै बात से पीछे पछरत ही। कहत ही, "कलुआ इतना करिया है, तोहरे लड़के पढ़ के बहुत करिया हुइहैं।" ई सरासर गलत है, ऐसन कौनो बात नाई है। साउथ फिल्म देखो, वहमें बाप इतना करिया रहत ही, बिटिया बेटवा इतना गोरा गोरा रहत है। और दूर जाबे ना करो, अपने अम्मा के लइ लियो, देखो कवन मेर है चुरैलियस, और तू देखो कितना गोरी गोरी खूबसूरत हिउ। और अपने दादा का देखो, जब नहाए धोए के उज्जर कुर्ता पहिरत है, तो ऐसा लागत है जैसे बतासा में चूटा घुसा है, और गोबर के छुअत यस मुँह गैड़ा जैसन दिए, और बैल जैसन बुद्धि। और फटीचर जैसन चाल। और मारब होइ जाई मुहा लाल। ई का फुलगेना, तुहू अपने बपवा घत लकड़बग्घा जैसा आवाज निकारत हिउ। आ ऊ जवन तोहार भयवा है, कुत्तवा के पिल्लवा। कुत्तवा के पिल्लवा के नाव ना लियो, वकर बाप हियाँ खड़ा है। अरे, अरे काका, तू कब आयो? उहै जब तू गनवा गावत रहो। तो नीक लाग होए तो और सुनाई। हो ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। चुप, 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 हरामखोर, ते बहुत बड़ा कमीना है। अरे काका, तोहरे चक्कर में हमार भैंस भाग गए। तुम साले हमारी लड़की को भैंस बोलते हो? अरे नाही काका, अरे हमार भैंसिया भाग गए कहूँ। आई गए, आई गए काका, पूरा खानदनवे बैल बुद्धि हो का? भागो काका, भैंस बहुत मरकही है। अरे बा, अरे दादा, बचाओ, मार डारिस। अरे बाप रे बाप, मरि गएन रे। अरे काका, हव कि निपट गयो? इहे चाहत रह्यो, लइ डार्यो। जानत हव ना, कल्लू से आज तक जे पंगा लिया है, ते सही सलामत नाई रहा है। हेलो, हाँ फुलगेना, तू दहिजरू क पुतऊ का करे हमरे फोन किहो है? अरे पहिले पूरी बात सुन लियो। अरे बड़ा गजब भवा। का भवा दहिजरा क पुतवा? अरे फुलगेना, बड़ा गजब भवा। तोहरे बप्पा दारू पी के रोडवा पे गिर परे, होश वोश नाई है। हट, हट, हट। हम्मे तू बेवड़वा कहत रहू, हो देखो बप्पा तोहरे दिन दहाड़े पी के परा है। हम आइत है यही लागे। का करी भैया बाबू, कुल देखे के परत है। वहर फुलगेना रिसियाबो न करे, वहर उनके बाप के दवाइयो जरूरी रहा। हम जानत रहन कुछ ऐसे होई, यही के नाता हमरे दुई भैंस हिन तो हम मरकहिया वाली लाए रहन। कल्लू से पंगा लेना खेल नहीं है बच्चों का, कल्लू से पंगा लेना खेल नहीं है बच्चों का, कल्लू से पंगा लेने में तेल निकल जाता है अच्छे अच्छों का।